वर्णानामर्थसन्धानं रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणीविनायकौ। अक्षरों, अर्थ समूहों, रसों, छंदों और मंगल करे वाली माता सरस्वती और गणेश भगवान के वंदना करित है। गोस्वामी जी कहते हैं, भवानी शंकरौ वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ, याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तःस्थमीश्वरम्। श्रद्धा विश्वास के स्वरूप माता पार्वती और भगवान शंकर जी के वंदना करित है, जिनके बिना सिद्ध जन, भक्त जन अपने अंतःकरण मा स्थित भगवान का नाय देख सकत हैं। वन्दे बोधमयं नित्यं गुरुं शंकररूपिणं, यमाश्रितो हि विक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्दते। ज्ञानमय, नित्यमय शंकर रूपी गुरु के वंदना करित है, जिनके आश्रित होइके टेढ़ा चंद्रमा भी सब जगह वंदित और पूजित है। सीताराम गुणग्राम पुण्याभिराम विहारिणौ, वन्दे विशुद्ध विज्ञानौ कवीश्वर कपीश्वरौ। श्री सीताराम जी के गुण समूह रूपी पवित्र जंगल मा विहार विचरण करे वाले विशुद्ध विज्ञान संपन्न कवीश्वर जी श्री वाल्मीकि भगवान और कपीश्वर श्री हनुमान जी के हम वंदना करित है। उद्भव स्थिति संहार कारिणीं क्लेशहारिणीं, सर्वश्रेयस्करीं सीता नतोऽहं रामवल्लभाम्। जन्मदाता, पालनकर्ता और संहारकर्ता, संपूर्ण कष्ट का हरे वाली, संपूर्ण कल्याण काटे वाली श्री रामचंद्र भगवान के प्रियाजू श्री सीता जी का प्रणाम करित है। यन्मायावत् सर्वर्ति विश्वमखिलं ब्रह्मादिदेवासुरा, यत्सत्त्वाद्मृषैव भाति सकलं राजो यथाहेर्भ्रमः। यत्पादप्लवमेकमेव हि पालनकर्ता और संहारकर्ता, संपूर्ण कष्ट का हरे वाली, तं शेषकारणकरं श्री रामचंद्र भगवान के प्रियाजू श्री सीता जी का माया के वशीभूत उत्तर प्रांत चैनल के माध्यम से सर्व आज से देवता और रामचरित मानस सत्ता जो के रस्सी गोस्वामी तुलसीदास भगवान द्वारा लिखा गवा है, ई पूरा देखायमान संसार सत्य अवधी मा अर्थ सहित व्याख्या केवल चरण भवसागर से तरे के इच्छा पहला चरण शुरू कीन जात है। एकमात्र नौका है, जेके चरण भवसागर से तरे वाले इच्छा रखे वाले भक्तन के एकमात्र नौका है। वह सब कारण से राम कहा जाए वाले भगवान श्री राम भगवान सीता माता की जय। नाना पुराण निगमागम समस्तं यद् रामायणे वर्णानामर्थसन्धानं रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। निबंध मति मंजुल अक्षरों, अर्थ समूहों, रसों, छंदों और तंत्र शास्त्र मंगल करे वाली माता सरस्वती और गणेश जी के वंदना करित है। कुछ अन्यत्र से भी उपलब्ध भवानी शंकरौ वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ। तुलसीदास अपने अंतःकरण के सुख के खातिर अत्यंत मनोहर भाषा रचना मा प्रस्तुत करत हैं। बोलो श्रद्धा विश्वास के स्वरूप माता पार्वती और भगवान शंकर जी के वंदना करित है, जिनके बिना सिद्ध जन, भक्त जन अपने अंतःकरण मा स्थित भगवान का नाय देख सकत हैं। वन्दे बोधमयं नित्यं गुरुं शंकररूपिणं, यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्दते। ज्ञानमय, नित्यमय, शंकर रूपी गुरु के वंदना करित है, जिनके आश्रित होइके टेढ़ा चंद्रमा सब कहूँ वंदित और पूजित है। सीताराम गुण ग्राम पुण्याभिराम विहारिणौ, वन्दे विशुद्ध विज्ञानौ